लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों ने, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरे गोरे गालों ने, काले काले बालों। अरे हे भइया, ए के हवा हो? अरे हमार साइकिलिया देखा, चोराए के लेके भागा था हो। अरे देखा भाई, देखा हो। अरे साइकिलिया लेके जात हो। अरे भाई, अरे भाई, अरे के है? अरे साइकिल लेके भाग गया, कौन था? के रहा? नशा में थो क्या तुम? नहीं भइया। हाँ? ना। के रहा? साइकिल लेके भाग रहा है तू, पेशाब कर रहा है। ऐसे ऐसे लोग तुमको खा जाएंगे। हम नाहीं जानत रहे भइया कि यहाँ इतना चोर है। अगर जाने होत तो हम अपन साइकिलिया छोड़ी तो भइया। बच गया, नहीं तो तुम लोग चले जाते हैं। अगर हम जानत होत तो अपन साइकिल छोड़ी। लो, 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 आप बढ़िया किहा भइया, जना साइकिल हमार मिल गई। ठीक है, ठीक है, लेकिन ध्यान दो अपने माल का। धन्यवाद, धन्यवाद। सामान का सुरक्षा करो शिवम। धन्यवाद। राम जी की। का भइया, कैसन उनका साइकिलिया लेके भागत रहा? ये का हो, केकर साइकिलिया लेके भागत रहा? अरे, वही जौन गरीब मनइया रहा, एक ठे बेचारा आइ रहा, करत अरे यार, का बताई, आज बहुत गड़बड़ होइ गया। आज दिन भरे से बहुत हम परेशान रहे। अब यही करे के रह गया बा तो है अब। अब का करबे, भुखमरी ऐसन बा है, कहाँ जाबे, ना कुछ होए, चोरी चमारी मनई ना करे तो का करे। अब भुखमरी आइ गया बा, बेचारा बहुत गरीब मनई है, बहुत कुछ साइकिल लेके भागत है बेचारे के। अरे भागत रहे हम सब, उ तो आइ के बीच में एक मिला के जनी कहाँ से, नहीं तो हम जौन बा है लेके भाग गए, तब तक हम 500-600 रुपया झोल के होए था। भैया कुल सब जने करबे करत जाब, और अब कुछ नहीं का करबे। अब यही कुल तू करबे, अब ये रह गया बाटे हमरे गाँव में करे बिदा तो है। अरे हम करत है, तोहे कौन तकलीफ बा? हमें काहे ना तकलीफ बा, गरीब गुरबा बने तू तो वैसे ही। यूं मेहनत लगत है, बिना मेहनत कुछ नहीं हो। अच्छा, मेहनत लगत है, मालूम बा? दूसरे के चोरावत है, अपन काम कर, अपने दुआरे जा। मेहनत लगत है। बड़का तोहरे जो होता है। ऐसे ही करबे? सब जाए के पहले अपने घरे में देखा, बाद में हमरे घरे में आया तो। हमरे घरे के बारे में कुछ बोला नहीं, गलत बात। नहीं। बहुत मारब, जान ले बेटा। चला जा लड़का, तो बुद्धि ना हम हेरवाई देबे। रुका, अपने भैया के लेके आवत है। जा, देखे लिया के आवे, लिया के आवे, जा। जा, जवन में बड़का धमकी देता है तू। भैया, वाह देखा, साइकिल लेके भगत है ना, गरियौतो है। के हऊ? वाह है। का मेहरा? साइकिल लेके भागत है, ऊपर गरियौते है। कैसे बात करता है? पहले मेहरा दिखाते ही तो है। तब का है? लड़किया ओकर बात माना था तू? लड़किया है तो साइकिल लेके भागत है। आँखी से झूठे कहा था, मैं साइकिल लेके भागत है। भाई, 15-20 पड़ाका मारब, मरबे तू, मैं हम तो पूजा करब। तब? हम उठा के फेंक देबे, गाँव से बाहर करवा दे, तो जान ले। हट, हट। चलो।